पंडित जी, पाए लागी। 100 साल जियो भइया, 100 साल जियो, नाती पोता खिलाओ। अरे का बात है राम भरोसे, कुछ तकलीफ में हो का? ई गैलन वैलन ससुरा कहाँ लइके घूमत बाटे हो? हैं? का भय? कोनो बात है का? बताओ, ई कहाँ मिट्टी के तेल के गैलन तू लइके घूमत है? पंडित जी, पंडित जी, हमार हमरे मेहरारू से पीछा छोड़ाई दा, तो हमें बहुत कृपा रही। हम ई मेहरारू से जो बियाह कराई दिया है, ई जान ल्या कि हमार जिंदगी नरक होइ गया है। हम तोहसे मेहरारू से बियाह करावे कह रहे हैं, मेहरारू से, ना कि जानवर से। पंडित जी, तू हमार जिंदगी बर्बाद कर दियो सरऊ, तू ही हमार जिंदगी बर्बाद कियो सरऊ। हाँ, तोहसे मेहरारू से बियाह करावे कह रहे हैं, ना कि जानवर से। ई रोज हमें कूटत ही, काटत ही, रोज 24 घंटा जौन है हमें ताना बोली मारा करत ही, और हमें खाना पानी हमें देबे नाहीं करत ही, और बेलना ले ले हमें मारत ही। हाँ, जौन है सोटा रखे रहती, वही सोटवा से हमें काटत ही पंडित जी। हाँ, तू हमार जिंदगी बर्बाद कर दियो। अब आज हम यह मिट्टी के तेल गैलन लिए बाटे, आज ही तोहरे सामने हम आत्महत्या कर लेबे, अपन यही आग जलाई के ई मर जाब अपने आप के, ई जौन है, और तुहे जौन है सरऊ, तुहे बहुत पाप लागी पंडित हो, तू दुनिया भर के जौन है तो बर्बादी, सबके घर दुआर उजड़वाए दिहो। तोसे कह रहन मेहरारू से बियाह कराओ, ई जानवर से नाहीं कह रहन बियाह करावे। बस, खबरदार गजोधर पांड़े, अब एक्को जुबान आगे बोल दिहा। हाँ, तू हमरे घरा आए रहा, आए रहा ना, दोरवा प हमार खन डारत रहा मर्दे, 100 चक्कर हमरे दोरवा प आए आए खन डारत रहा, कहत रहा कि जो है हमार कोनो से को बियाह कराए दा। तोहार बियाह सरऊ नाहीं होत रहा, कहत रहा पंडित जी हमसे कुछ पैसा लेला, हाँ, हमसे खेत लिखवाएला, लेकिन तू हमार जौन है बियहवा कैसो हमें मेहरारू से बियाह कराए दा, हाँ। और ओकरे बाद जौन तू जब बियाह होइ गए, जब तक तोहरे तीन लड़के नाहीं रहिन, तब तक तू लै लै छटकत रहो, कूदत रहो। हम वहाँ से जात आवत रहन राही में, तू पायलगी नाहीं करत रहो, हाँ? लागत रहा कि दुनिया में सारे के तोही एक ठो मेहरारू पाए बाटे। अब आज तोर का फिर से बिगड़ गए रे? जब से लड़के में तोहरे तीन ठो पैदा होइ गए, तब से तोहर जौन है खर्चा बर्चा देख परत होई तो तोहर मेहररुआ खराब बाटे। सारे लेके भाग, ऐसे भाग। और जौन ई गैलन वैलन, जौन मिट्टी के तेल से फूकत है, तुरंत धर, धर, धर एका। अरे पंडित जी, पंडित जी, अरे तू सरऊ हमार लूल लंगर कानी कोरा केथू से बियाह कराए दियो होतो, तो हमार चल जात, हम जिंदगी कौनो विध से आपन गुजर बसर कइ लेत। लेकिन ई तो साली, ई जौन है पूरा जानवर ही जानवर, जानवर ही बदतर, हमरे ऊपर हम चढ़ बैठत ही। हम जौन है हिलाए नाहीं पाइत है, डोल नाहीं पाइत है आपन, ई हमरे ऊपर, हैं? ई का हाथी से हमार बियाह करा हो पंडित? जा सरऊ, हमें बर्बाद कर दिहो तू, आज हम ही मिट्टी तेले से अपने आप के फूंक देबे। बस गजोधर पांड़े, आपन जुबान तू सही से हमसे दोहराया। एका जाने रहा तू, हमें ऐसन वैसन बाभन समझे बाटा, हाँ? ऐसन वैसन पंडित समझे बाटा। अब हम 10 जे लौंडन का बलाइत है, अब सरऊ तुहे अब यहीं बन्हाई लेत है, समझ्या? हाँ? तू हमरे किहाँ आए रहा, हमार दुआर खनत रहा, बियाह कराए दा, बियाह कराए दा, गोड़े बहराए दिया। हाँ? तोहार बियाह कराए दिहन, तो तू ओकरे बाद आए के हमसे सकरात है, हाँ? हाँ? अब हम सारन के, अब देखो तहार आज का के धय दे, यही भलाई बाटा कि गजोधर पांड़े तू पीछे लौट जा, ई मिट्टी के तेल वाल जौन तू फूकत है, ड्रामा ना करा, और जाओ चुपाई मार के, चुपाई मार के चला जा यहाँ से। लेकिन पंडित जी, पंडित जी, हम कैसे आपन जिंदगी जी? मैं आज ना रोको, हमें ई मिट्टी के तेल से आज हम फूंक ली अपने आप के। ना रही बात, ना बजी बांसुरी पंडित जी, अब हमार जीव एकदम कचाई गए बाटे ई मेहरारू से। ई मेहरारू नाई बा, ई जानवर पूरी है, पूरी जानवर बा। अब मैं 24 घंटा काढ़त बाटे पंडित जी, कैसो हमार उद्धार कइ दो ना। अभी ई गाँव भर के सामने अपन मिट्टी तेल से फूंक देब, कैसो ई मेहरारू से हमार पीछा छुड़ाए दो पंडित जी, नहीं तो हम अपने आप के जान लो, हम ही फूंक लेबे पंडित जी। ठीक है, ठीक है, ठीक है गजोधर पांड़े, शांत रहो, शांत रहो, शांत रहो। अब ऐसन बात बाटे, अगर तुहें इतना दिक्कत बाटे तो ठीक है, तू जा, तू जा, एका मिट्टी के तेल यहीं धइ दा और तू जा घरे इत्मीनान से बहरे बैठा, घर में ना जाया, नाहीं तो पता चले तुहें बांध के मारे पीटे लागे, अड़गम्मे जगह मारते अटपटांग चोट वोट लाग जाए। तू जा और हम कैसो जोन है एका सोचे दो, कैसो का हम समझाइत है, फुसलाइत है, ओकरे नैहरे के बलाइत है और ओकरे दादा माई के बुलाइत है, ओका पूरा बात समझाइत है, ठीक है? और जब तक उनके नैहरे के मनई नाई आवत हिन, तब तक तू ओकर जोन है, जोन कहे तोन भाई कइ दिहा किहो। हाँ, रुपया पैसा मांगे या कुछ करे, बजारे उजारे जाए कहे, कुछ खरीदे कहे, तो ओकर तनिका सुन लिया करो। एका जाने रहो कि आज कल जोन है, मेहरारू जोन कहथिन बाबू, उहे सब करत है। ठीक है, मजबूरी रहत है, मेहरारू से केउ जीत नाहीं पाए, केउ आपन। हमरे देख लो, हमहू अपने मेहररुआ से, तोहरे पंडिताइन से, जोन कहथिन हम्मे करे के परत है। चाहे जोन में कहि दे, कहि दे कि पाड़े यहीं हगो, यहीं मूतो, तो हम्मे यहीं हगे मूते के परत है। तो यही नाते बच्चा, जोन भी उ कहे करो, संतोष करो। आखिर का करबो? अब तो बियाह होइ गए, हिंदू धर्म में हो, हिंदू धर्म में दूसर बियाह नाहीं होत है। जोन एक दाईं बियाह होइ जात है, ओका आदमी जिंदगी भर पूरा करत है, चाहे सुखे चाहे दुखे, ओकर बात माने के परत है। अब तू लौट जा, कैसो हम गाँव गढ़ी के पंचायत बुलाए लेब और उनके नैहरे मनई बुलाए लेब, ओहू के बुलाए के समझाए के कोशिश करब, कैसो तोहार जोन है उद्धार हम जरूर कराएब। पंडित जी, हम्मे कौनो उद्धार उद्धार, हम्मे कौनो पंचायत उंचायत के जरूरी नाहीं है। हम्मे कैसो वह जानवरवा से, हथिनिया से हम्मे दूर रखे के, हम्मे कैसो ओका पीछा छुड़वाए दो पंडित जी। हमार एक गुनाई 2 बीघा हम तुहे लिख दी, लेकिन कैसो ओकर जोन है हमार पीछा छुड़ाए दो। हम ओकरे साथे तो नाहीं जी पाए दादा, ओकरे साथे नाहीं जी पाए। बपई रे बाप, हम ई मिट्टी तेले साज अपने आप के हम फूक लिए पंडित जी, ओकरे साथे नाहीं हमार चल पाए। दू मर्तबा गजोधर, तू रहि जाबो जिंदगी भर उहे। हम तो तुहे होशियार समझत रहेन। अरे मर्दवा नहीं के, ई कहे छुट्टी पाव जाबा, हाँ? हाँ? आत्महत्या कइ लेबा तू, आपन मिट्टी तेल से सरऊ ही फूक लेबा, केकर जाई? बताओ, हमार का बिगड़ जाई? का तोरे मेहररुआ बिगड़ जाई, हाँ? का बिगड़ जाई ओकर? ओकर कुछ बिगड़ जाई सारे, हाँ? अरे तू मर जाबा, खेत बाड़ी ओकरे नाव से होई जाई, उ आपन जोन है छानी फूकी, हाँ? ओकरे मर्द के कमी रही है, तब तो ओकरे धन होई जाई, ओकरे नाश होई जाई। 72 तोहरे यस मर्द मिली है, मर्दे। और इतना जाने रहो कि ऐसे पीछा नाहीं छूटत है। हिंदू धर्म में हो, हिंदू धर्म के जाने रहो। हिंदू धर्म में जब तू बियाह जोन है कइ के लाए हो बच्चा, तो चाहे नीक पड़े, चाहे ऊंच पड़े, चाहे नीच पड़े, अब तो तुहे ओकरे साथे जिंदगी बितावे के पड़ी। हाँ, अब तुहे जोन है एका कहे छुट्टी नाहीं मिली बच्चा। अब तू अपने आप के मिट्टी के तेले से ही फूक लेबा, तो तोहार काव जनता है, ओकर काव जाई, ओकर कुछ जाई? धन दौलत ओकरे नाव से होई जाए, आपन दूसर बियाह कइ ली, ऐश करी, हाँ? तू मर्दे सामी कायर होई जाबो। अरे तू मर्द है, मर्द, मर्द है, हाँ? तू कायर, इसको कायर मनई करत है मर्दवा नहीं के। धरा मिट्टी के तेल, धरा ही, धरा ही धैदा। और तू जा, जा चुपाई मार के, हम कौनो व्यवस्था बनाए, हमरे कहे के नाते तू चला जा, हम कौनो व्यवस्था बनाए, समझाए, बुझाए। और ई कुल चूतियाफा नाहीं करे चाही बच्चा। तू जाओ, जाओ अब यहाँ से, और ई कुल काम ना करो। ठीक है पंडित जी, हम तोहरे कहे के नाते चला जाए बाटे, लेकिन एका जाने रह, एका जान लो कि अगर हमार व्यवस्था जल्दी जल्दी ना कोई मेहररुआ से हमार ना पीछा छोड़ा। अरे मेहरारू रात चलत ही, लेकिन ये पूरी साली पूरा जोन है जानवर बाटे, एका जल्दी हमार पीछा छोड़ाए दो। हम बार बार कही थे, 1 बीघा हम तो लिख दी थी कि तैयार हम जेकर कहो, लेकिन ऐसे हमार पीछा छोड़ाए दो। हमें रात भर दिन भर कूटत ही, जैसे घरा जाई तो सारी हमार कहीं बर्तन माजो, चौका करो, झाड़ू करो, अरे कहीं ओकरे बाद खाना पानी कुछ बनवाई, ओकरे बाद जोन है खाए बैठब तो हमार पेट देखी कही तू केतना खात बाटो, हाँ? और अपना हाड़ी एक पेट ले बाटे अपना जोन है खाई तो हम नाहीं कुछ काम कही थे। हाँ, अब हम खाए लागब तो दुनिया भर के नाटक करी। पंडित जी हमार कैसो पीछा छोड़ाए दो, बस एका जाने रहो। ठीक है, ठीक है, ठीक है, ठीक है, रोवा गावा ना, ई कुल ना करा, मिट्टी के तेल तू धई दा और तू जा, हम जल्दी कोनो व्यवस्था कराए, उनके नैहरे के मनई के बुलाए लेब, पंचायत कराए लेब, और जोन है गांव भर के इकट्ठा कइके, और हम उनके पूरा जितनी उनके बाटे कुल हम बताइब तोहरे मेहरारू के, और उनके जितनी जानवर गिरी बा उनके हम कुल वही ढील कइ देबे, और फिर से कुल चीज दिक्कत जौन तोहार रहे, कुल दूर होइ जाई। लेकिन तुहू कुछ बर्दाश्त करा, मेहरारू है मर्दे, मेहरारू सब बात मानल है। अरे हम नाय बाटे, तोहरे परताइन कहत ही हागो, मूतो, छींको, तो हमें करे के परत है मर्दवा, और सब अपने मेहरारू करत है। रे का भय, माज दिया करो बर्तन, वो चौका, वो ये कुल तो बात है, कइ दिया करो, का होइ जाई, घट जाई मर्दे नहीं के, सब करत है, कोनो तोही नवासी मेहरारू तोहरे बाटे कि तू ही करत है, नया मर्द है। अरे सब करत है, तो कइ दिए के चाही। आज के जमाना जान लो कि सब है करत है, सब मेहरारू के सब गुलाम होत है मर्दवा। और जा शांति बनाए रखा, और कोनो चीज वहाँ ना दिक्कत लावा, और ई कुल चीज आत्महत्या हत्या ना करा, मिट्टी के तेल ओल से अपने आप के ना जरावा, कोनो ऐसे जौन है रिजल्ट और कोनो चीज वो नाहीं मिली। और तू जा, और हम कोनो ना कोनो जल्द से व्यवस्था जरूर करब। ठीक है पंडित जी, हम तोरे कहे चला जाइत है, लेकिन हमार कैसो ऐसे उद्धार कराओ, बेड़ा पार कराओ, हम एकरे साथे नाय रहे बाटे। पंडित जी, ई मेहरारू हो तो हम बिताए दी, कानी लूली लंगड़ हो तो बिताए दी, लेकिन ई पूरी जानवर पंडित जी, हाथ जोड़ी तो हमार कैसो ऐसे पीछा छुड़ाए तो हम तोरे कहे चला जाइत है।